रही आपन, और देवरनियो ठीक ठाक रही। हाँ। हाँ, तो देवरनियो के पास बाल बच्चा रहेन हैं, जेठनियो के पास बाल बच्चा नहीं रहे, लेकिन सास रही, तो अपने सास के चारों काम मानत रही। उन्हीं के नींदे उठे, उन्हीं के नींदे बैठे। मतलब सास के सब कुछ मानत रही, बिना सास के उनकर आँख ना खुले ना आँख बंद हो, इतना इज्जत करत रही, इतना मान सम्मान। तो जौन कुछ देवरनियो के यहाँ कमा चाकरी करत, तो ले आवे, सास पतोह का खाए पिए। ऐसे दिन बीते ला तो कुछ देवरनियो चिढ़ हो जा कि इनका तो दिन अच्छे से बीता जात बाटे, और कहूँ ये हरी भटके ना पड़ते, तो इनका हम लोग अपने घर से काम करके निकाल दें। और फिर ऐसे जेठनिया उसका कही कि तू निकल जा, और जौन बाटे हम काम बूता अपन कर करा लेबे। तो ये बेचारा और निकल जा, और सास हमरे हिस्सा में लाई बा। हाँ, सास हमरे हिस्सा में लाई बा। तो जेठनिया से सास लाई ली देवरनिया। अब जेठनिया भैया ना दिन बीते ना रात बीते, कुछ भी ना बीते, ऐसे पेट कपारत रही जेठनी के उनके सास बिना कुछ भी ना पल्ला मिलत रहा, इतना सास के कीमत रही। उनके पानी ना हजम हो, साथ में गई लोहारे किया, काठे के सास बनवा ली। काठे के सास बनवा ली लोहारे किया। और वही सास के, मतलब लकड़ी के सास के सेवा भाव, नहाना धुलाना, पूजा पाठ, ल्या माई खा, ल्या माई पिया, ल्या माई नहा धोआ, सब कुछ कर। वो यह समझ ली कि हमारी असली सास है। असली सास तो देवरानी लगी है। ऐसे ऐसे दोनों जनी समय बीते लाग, बोलत बतलात उठत बैठत। एक दिन पतोहिया कही, लकड़ी के सास से तो बतलाते रही, तो कही कि चल तू अम्मा नैहरे हो जाए, हो आ जाए, बहुत दिन घूमे टहरे गई बाटे, यही मन भर गया, चला नैहरे चल। तो का कि अपने लकड़ी सास को लाई ली और लाई के जाए लागे, जाते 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 जंगल में अंधेरा हो गया, तो भाई उनका अपने सास को लेके डर बनी रही कि कहीं जंगल में जात भई और कुछ ऊंच नीच अंधियार हो तो हमरे सास को खतरा हो, हमरा खतरा हो, तो फिर बड़ा बुरा हाल हो। तो आवा यही जंगलवा में पेड़वा के तरा सोई जाए, सास को लेके तनी सबेर होए तो जावे। तो फिर सोवे लागी, उनके दिमाग में कि ही सोवत है, मान ला हमारे सास को उठा ले जाए, हमें उठा ले जाए तो का करे? तो फिर वो का कि अपने सास को लेके पेड़ चढ़ गए, लकड़ी के सास को लेके पेड़ चढ़ आई, और वहीं सोवे लागी सास पतोह। तो फिर इतने में चोर आए, बहुत सारा धन दौलत लूट के लेके आए, तो उन्होंने के लिए अंधियार हो गया। तो सोचे, लाओ ये पेड़वा के तरा हम सो जाए, सवेरे लेके जाओ। तो उन्होंने सोवत रहे पेड़वा के तरा, अपन बहुत सारा खजाना लेके सोवत रहे ने। अब ऊपर से सास उनका, लकड़ी के सास और पतोहियो सोवत रहे। बस इतने में उनकर सास भाई कोरा में लेके सोए रहे, उन्हों का आँख लग गए, उनके सास गिरी लद से, चोरे को लकड़ी के सास दबावे के गिरी गोड़े पे लद से, तो चोरवन जानेन कि जितना धन हम लूटे रहे, केहू आए समय सबके पकड़ ली। अब चोरवे लेके छोड़ के भागेन धन दौलत, सब भागेन तो वह नीचे चिल्लात उतरी, "अरे हमार बूढ़त चोटाई गई, अरे राम अब का होए, नैहरे जात रहे बूढ़त चोटाई गई।" आई देखी लकड़ी के सास रही, गठरी गिरी रही। तो सास को उठाई दुलराई पोछी ओछी तो देखी गठरी में का है, के छोड़ के बा का ना। फिर अपने जौन बाटे कही है अवसान भैया जेकर कुछ होए अभी के बहाना हम लेके जाते कहीं घरे खोली तो हीरा सोना चांदी जवाहरात सब भरा रहा। तो का करी, महल दो महल बनवाए के राजा महाराजा हो गए, सास पतोह, लकड़ी सास पतोह लेके रहे लागी। देवरनियो देखी कि झोपड़ी से महल कैसे बन गई, बात उनके पसीना दौड़ी दौड़ी आई, कहीं बीजी तो का ऐसे काम करू हो कि तू रंक से राजा हो गए, इतना बड़ा महल हो गया। और सास तो हमरे लगे बा, लकड़ी के सास तो हम कौन दया करी से। तो कहे बहनी ऐसे ऐसे वो भी आए रहे, जात रहे नैहरे, हम मेरे सास तो कहे चला, तो जंगल में गए, ऊपर सास को लेके सोए, नीचे गठरी में सास गिरी, तो देखे जवाहरात को हीरा मोती भरा रहा, लेके चली आया, सब भाई कृपा से हम अमीर हो गए। अब देवरनियो की बात खटकाए लाग, देवरनियो असली सास उठा ली। अब सही में लेके नैहरे जाए लागी, तो देवरनियो जान के अंधियारे में गई, थोड़ा देर से जाई, ताकि वही जंगल में हमहू रात बिताई। अब देवरनियो देर से निकली, अंधियार होई गया, का की अंधियार होई गया, तो कहीं हमहू बूढ़ा को लेके सोई जाई। वो तो लकड़ी के सास को पेड़े पे चढ़ाई, वो असली सास को टांग दी पेड़े पे। असली सास को पेड़े पे टांग दी, हाँ, टांग के अपनो लेके चढ़ के सोई गई। बूढ़ा का उंघाई लाग गई, लत से हाथ गोड़ टूट गया। हाँ, टूट गया। तो वो उहे ड्रामा करके दौड़ी, "अरे हमार बूढ़ा चोटाई गई, अरे हमार बूढ़ा चोटाई गई।" देखी सही बूढ़ा का हाथ गोड़ छटक गया रहा, नीचे न कौनो गठरी न मुठरी। हाँ, अब हाँ, तो आई लेके अवसान मैया कृपा से दुख सहे रही, ये अपने बूढ़ा के हगई बुक करत, उनका देखी तो बोला अवसान मैया की जय।